बासमती। बासमती खाबे? हाँ। दाल कौन खाबे? अरहरी खाबे, उड़दे खाबे, चने खाबे, मटर खाबे, मूंग खाबे, कौन दाल खाबे? अरहरी का। अरहरी दाल खाबे? और सब्जी केथा खाबे? भाटा खाबे, कोहड़ा खाबे, लौकी खाबे, नेनुआ खाबे, तरोई खाबे, केथा खाबे? भाटा का। भाटा खाबे? हाँ, ठीक है। रोटी कौन खाबे? तंदूरी खाबे, देसी खाबे, चपाती खाबे, परोठा खाबे, आलू परोठा खाबे, मिर्चा परोठा खाबे, केथा खाबे? का वहाँ बे, काँव काँव लगाए हा? हियाँ साले खा बिना ऐसे लाला पड़ा है। कौनो रिश्तेदार सारे देखा ना पड़े के चाहिए। हे, आ देखा या भा भेंसार मौसी हमरे फाट परन, तू सारे न के काम काम करत रहा। जयराम हो मौसिया। जयराम, जयराम। और का हाल बा? बढ़िया बा एकदम, ठीक बा। अरे कब चले हा? सुबह चले हा। अच्छा, और सब भले हाँ? हाँ, बढ़िया बा एकदम, ठीक बा एकदम। रुका, रुका, कुर्सी उर्सी ले आई, आवत ही। खटिया बा। अरे कुर्सी ले आवत ही। बैठा, हेपा बैठा। बहुत बढ़िया बात है, खुशी मिल गई है, खुशी की बात है। और सब भले हाँ? एकदम ठीक बा, एकदम बढ़िया बा एकदम। अच्छा ठीक है, बैठा, पानी उनी पिए के लावत ही। हाँ भैया, हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, हाँ, हाँ। खाए हियाँ लाला पड़ा, हाँ, हाँ, हाँ। हेया देखा, मैं मौसिया आ गया हो। जय राम मौसिया। भैया जरा, भैया जरा, भैया जरा। अरे बैठा, कब आया? अबे आवते ही। अबही आवत हा? हाँ, हाँ। अरे तू भा रहे पट्टीदार हो गया, तू अब हियाँ बैठा, मैं कि देखावे ना। आओ, पानी लेके आओ, जाओ, आओ जी, पिछली पे मऊ। अरे हियाँ का पौबे, हियाँ खाली पारले बिस्कुट तोका मिले। आवा चला तू, ओकर बाद तोका मिठाई उठाई ला के रखे, चला पानी उनी पे आओ हियाँ रखिया। चल, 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 चला, चल, चली। चल, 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 चला। चल, चल। जानता मौसिया? हाँ भैया, हाँ। पहला नंबर उनके पारले बिस्कुट मिलत। हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। वो पट्टीदार रहन है। हाँ भैया। जानता, हमरे खियाँ मिठाई मिले, सब चीज मिले, ठीक है? ठीक बा भैया, ठीक, ठीक बा। तू रुका, हम कुर्सी लेके आव, रुका, कुर्सी लेके आवत है। ले मौसी बैठा। वाह भाई वाह, वाह भाई वाह। का मौसिया? हाँ? बता दो, पानी पिए का लाई? बिस्कुट लाई कि नमकीन लाई कि रसगुल्ला लाई कि मिठाई लाई कि पकौड़ी बनवा के लाई कि तोका का लेके आई हम? रसगुल्ला होए, बर्फी रसगुल्ला सब लाओ के? रसगुल्ला चाही? हाँ, रसगुल्ला लाओ, पकौड़ी लाओ की? अच्छा, रसगुल्ला पकौड़ी? हाँ, हाँ। हाँ, हाँ, लावा, लावा, हाँ, लावा। ठीक है मौसी, रुका, हम लेके आवत ही। हाँ भैया, हाँ। सुना, पहले बैठा रह, जाया जिन। हाँ भैया। हाँ, हाँ, बहुत बढ़िया गजला है। गया पानी लावे गया बाटे, बर्फी लावे गया बाटे, रसगुल्ला लावे गया बाटे, पकौड़ी लावे गया बाटे। वो गजला, कौन काम करना होता है, गया पानी लावे ना बा, पानी, घर घुस गए। ओ, सोच गया। अरे का हो मौसिया? हाँ भैया। अरे तू कहाँ हियाँ आके बैठा है यार? एक कौनो मतलब होत है यार? अरे गया पानी लावे गया, रसगुल्ला लावे गया, बर्फी लावे गया, पकौड़ी लावे गया। अरे उनका रसगुल्ला पकौड़ी के तेल ले, हम वो नमकीन लइया के रखे है, बिस्कुट लइया है गुड डे, तोका बिस्कुट पकौड़ी बिना लाला पड़ा है। मर्दबा चला अरे तो भैया, लाओ दे, लाओ दे भैया, लाओ दे, लाओ, मौसिया, लाओ। मौसिया तोका पनीर पकौड़ा खियावत है यार, भजिया पकौड़ा खियावत है, चला समोसा हुई छान खियाओ। ए, इनसे अड़ते ही ना आवे, खा बिना मरता है, तोका खियइहैं। चला मर्दवा नहीं के, तू हियाँ आके बैठ गया है, तोका हम हुआँ छोड़ के आए, लखत ही, हुआँ सार कुकुर लग जाए, खा लेत होए। चला भैया, तू हियाँ भाग आया है। चला भैया, चला, चला। चला भाग, चला घरे यार मौसिया, जल्दी, जल्दी यार। अबे यार मौसिया, सब ठंडाइ होए, तू हुआँ कहाँ चला गए रहा यार ओकरे चक्कर में? हाँ, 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 हाँ। हाँ, बैठा ही हम लेके, का खाबे बतावा? पनीर पकौड़ा खाबे, भजिया पकौड़ा खाबे, आलू दम खाबे, समोसा खाबे, का खाबे? हम लेके आवत ही। पनीर समोसा लावा, हाँ। हाँ, तो ही जो है जाए जिन। हाँ, लावा, हाँ। लावा, लावा भैया। खाली पनीर पकौड़ा और कुछ? समोसा, हाँ, मरचा, हाँ। मरचा? हाँ, हाँ। हम तल उल के लावत है। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। लावा, लावा, हाँ। जाए जिन अभी यहाँ। हाँ, हाँ। उनका खुदे ना आता था, तो का खियइहैं? हाँ, हाँ, समझते ना है। वो भाई, भाई भी यहाँ रहे ना, पट्टीदारी चलती है। ठीक बा भैया, ठीक बा, लावा भैया, लावा, हम लेके आवत है, जाए जिन। लावा, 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 लावा। कहाँ गए, का करे लगे? हमरे कब से भूख लगे, हमरे कब से लावते हैं समोसा, पनीर समोसा, पकौड़ा, मरचा। का हो मौसिया? हाँ भैया, तू कहाँ हियाँ चला आया है यार? अरे, आओ तो पानी लेके आओ, तू हमें पट्टीदार हियाँ कहाँ हियाँ चला आया? हुआँ पकौड़ी पकौड़ा सब लेके, अच्छा, अच्छा, अच्छा। पकौड़ी पनीर सब लेके आए ही। अच्छा, अच्छा, अच्छा। ऐसे कहा जल्दी चला, हुआँ चला, चला, चला। ना ठंडा जे सब। चला, चला। जल्दी चला, चला। पर न कहीं भाग गया यार। का हो मौसिया? हाँ। पहला नंबर जानता है? हाँ। उनके खियाँ खुद खाए खातिर ना, खाली बजरी रोटी है उनके लगे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। तोका खाली बजरी रोटी खियौते हैं ना? हाँ, ठीक बा। अच्छा बता, बैठा तू। हाँ, हाँ। अच्छा तो तू का खाबे? तोका पनीर लेके आई, पकौड़ा लेके आई, कि समोसा लेके आई, कि टिकिया लेके आई, कि जलेबी लेके आई, कि तो का का लेके आई? तू का खाए बतावा तू हमका, कि तोका मिठाई लाई, कि रसगुल्ला लाई, बतावा तू का तोका लेके आई हम? पनीर लावा, टिकिया लावा। हाँ ठीक है, तोका पनीर और टिकिया लेके आवत ही। कि पकौड़ी लावा। हाँ ठीक है, तू ही बैठा रहा, हम तोका सब चीज लेके आवत ही। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। पनीर लेके आउब ना? हाँ, ठीक बा, हाँ। और टिकिया लेके आउब? हाँ। चला ठीक है, बैठे रहा, हाँ, हाँ। जाए जिन, एका जान ला। हाँ, हाँ। बहुत बढ़िया आदमी है, ठीक है। हाँ, हाँ। बेटवा बहुत बढ़िया बाटे, पानी लावे गए बाटे। उ तो महा बेकार, तो पानी ना पूछे। बेटवा तो कम पूछत बाटे। पनीर आटे, टिकिया आटे, पकौड़ा आटे, पूछत बाटे। ई तो महा रद्दी है, तो पानी ना पूछे, समोसा का? कहाँ भाग गया है? अरे का हो मौसिया? हाँ भैया, हाँ। तू हियाँ कहाँ भाग गया है यार? हुआँ यार, हम आज चाह गैस पर रख के चला आए ही, चाहे उ बरिन जात होए। भजिया तैयार किन, कचालू काटे यार, का पनीर पकौड़ा बनाए, आलू दम बनाए, सब हुआँ झुरात ललाता, तू हियाँ कहाँ चला आया है? अरे बेवकूफ, हियाँ लखा जे जहाँ पर था, हियाँ चला आए फिर। बेचारा क्या बता, लाओ मेरे पनीर समोसा टिकिया। अरे दाना दाना बिना मोहताज, हाँ तोका वह पनीर पकौड़ा खियाए देंगे। देखे यहाँ पनीर पकौड़ा कैसे होत है, हम हुआँ साले बना के लखात ही, तू हियाँ चला आया है, तू पेट धोए है यार, तू पेटू हो गया है यार मौसिया। चला यार तोका हुआँ खियाई पियाई। अरे लखात ही, बनौतो टाइम लागत कि हम सिलाई मशीन हो गया है यार। हाँ, चला। अरे जल्दी यार मर्दबा, तू हमारे यहाँ परेशान कइ देहे है यार तू। एक तो यार रोज रोज पहुँचे रहत है, आवा ना जा। अरे यार मौसी, तू हुआँ कहाँ चला जात हा? लागत हा तू पेट धोए हा, बैठा हियाँ यार। ओ ससुर दाना दाना में मरत हा, तोका भाई की है? बताओ का खाबे तू? तू पनीर के चक्कर में पड़ा हा? का खाबे बतावा? चावल में का खाबे? बासमती खाबे, मोटका चावल खाबे कि सरजू बावन खाबे? कौन खाबे बतावा जल्दी। बासमती। बासमती खाबे? हाँ। दाल कौन खाबे? अरहरी खाबे, उड़दे खाबे, चने खाबे, मटर खाबे, मूंग खाबे, कौन दाल खाबे? अरहरी का। अरहरी दाल खाबे? और सब्जी केथे खाबे? भाटा खाबे, कोहड़ा खाबे, लौकी खाबे, नेनुआ खाबे, तरोई खाबे, केथे खाबे? भाटा का। भाटा खाबे? हाँ, ठीक है। रोटी कौन खाबे? तंदूरी खाबे, देसी खाबे, चपाती खाबे, परोठा खाबे, आलू परोठा खाबे, मिर्चा परोठा खाबे, केथे खाबे? मिर्चा परोठा खाब। अच्छा, चला, ठीक है। ठीक बा। दूध केथे पीबे? बकरी के पीबे, भैंसी के पीबे, भैंसे के पीबे, गाय के पीबे, बछवा के पीबे, केथे के पीबे? बछवा का। बछवा के पीबे? हाँ। अच्छा, चला, ठीक है। पानी कौन के पीबे? आरओ के पीबे, बिसलेरी के पीबे, समरसेबुल, नलका के, गड़ही के, तालाबे, केथे के पानी पीबे? ई कौन पानी है ते? ई सब हमरे इहाँ वैरायटी बा, जौन तोका पसंद हो, उहे बोला, ललचाहत है गया है तू। जल्दी बोला, समय ना बा। चाहे जो पानी लावा। हाँ? पानी, पानी, चाहे जो पानी लावा। चाहे जौन पानी ले आई? हाँ। अच्छा बताओ, खाबे के हम स्टील के टाठिन खाबे, पितरी खाबे, जस्ता खाबे, पतरी खाबे, भूमि खाबे? भूमि खा ले। चलो ठीक है। हाँ। अब जाया जिन हियाँ से। ठीक है। हम लेके आवत है सब। मारे यहाँ पेट धो ले यहाँ एकदम से। तो हाथ चला के बेवकूफ बनाया हमका, ये सब। लावता टिकिया समोसा पकौड़ा, बाकी साथ हो, लावता। सब्जी को लावता, ये तो हमका। बेवकूफ हमका समझ ला, साले इसमें। तो फिर सब्जी हमका। भाता भोज खिया था हमका। रोटी हमका सरे इसमें हमका। हमका, सब्जी इसमें। कहाँ गया सब? अरे, कहाँ गया सब? ये सब हमका बेवकूफ बना लिया। कहीं कहाँ चले गया? तुम हमका खिया टिकिया समोसा, पकौड़ी। नो बेवकूफ है, नो बेवकूफ है, नो को खिया तुमका। बक, बक, बक करके। कहीं कहाँ चले गए इसमें? बेवकूफ हमका समझे ऐसे हमका। हरामी कुत्ता सारा। नालायक, हाँ। पर बेशरम आ, इसमें। मैं इज्जत ना बचे बड़ों का। कहाँ है आए ही? कहाँ भाई सब? भैया भीख दे दिया। ते भाई, मैं ना खाब मर। जब ना दे का, मर। ना देखत का इतना अकड़त बाटे तू? का देख रे अम्मा? काहे अकड़त है इतना? इसमें हमार दिमाग खप गए, इसमें हमार इतना दूर आई हम, पानी ना पूछे, का फजे आखिर? भिखिया देता है ना, देखा इतना अकड़ा ना। अकड़ जाता है एकदम जब ना देखा भीख सीख तो। लागत है बुढ़वा सारी एकदम छटियाई गया बा। आज बुढ़िया का देन ना है बा, ना खाना ना पानी सारी का। आज हमका खाऊ नहीं मिला, और ओकरे बाद भीख मांगे गए तो एके सार बोहनी कइ दीस। उल्टा से दाएम का आज लागत है भीखो ना मिले हमका।